सोने के सिंहासन बैठे राजा दशरथ, सोने के सिंहासन बैठे राजा दशरथ, अरे अरज करथी भगवान, हाँ सीताराम से बनी, अरे अरज करथी भगवान, हाँ सीताराम से बनी। कहत पिताजी तो जनकपुर जाई हो, कहत पिताजी तो जनकपुर जाई हो, अरे देखी आई अपन ससुरार, हाँ सीताराम से बनी, अरे देखी आई अपन ससुरार, हाँ सीताराम से बनी। झिनकू के बप्पा, खा तो चला जाता हौ, इहो ना बतावत है कि हाँ नून वून भले बा कि नहीं। हाँ दादा, नहीं तो पता लागे कि नून कम हुआ, वैसे तू ठूसा चला जाओ। अरे खाए देबू दो चार ठौरे कि नाही? अबहीं मुँहे तरे गवा एक ठी, अबहीं लागिन पूछे। अच्छा तो कहूँ ई ना डरात हो कि खाए लेंगे झिनकू बप्पा, हम पाउब न, नूनो कम हुए तो? भल भय मेहरारू का जीव धुकुर धुकुर हुअत है, चूल्हा पे चढ़ा बाय कराही, तब इनके जीव निसरा जात बाय। तोहार इहे आदत ना झिनकू बप्पा नीक नाही लागत, तोहार खानदान के इहे आदत बाटे। तोहार माई ऐसे नून धीम रहे सब्जी में या कौनो चीज में नीक नेउर बना रहे तो ओका खात चली जइहैं, ई ना देखिहैं कि पीछे केहू बाटे उरऊ। और ऐसे तोहार बाय आदत, आदत से बाज ना उबा। बड़की अम्मा, बड़की अम्मा, कहाँ है वो? आओ भैया, आओ, यहीं अंगना में है, आओ, चला आओ। ओ, बड़की अम्मा पकौड़ी बनावत हो? हमहू खाबे, हमहू खाबे। आए गई सर करत हो, तैका हुआँ तक महकत रहा का रे? का नान भरे लड़का के पीछे लाग रहत हो हरदम तो। लड़का उनके नाही। काम के न काज के, दुश्मन अनाज के। ऊ तो बाटे अबे कौनो चीज अरहई दी थी कि जब भैया एका कैला, ओका कैला, कैला आवत है। और तू, तोहर दिन के दिन, और रात 11 बजे पहले घरे ना अमाबा। जब कुछ खाए के हुए, जब भूख लागे, तो चला आऊ बस सूंघा सूंघा तो। तो तोहसे तो नीके बाय ऊ। का भयवा, तोहरे सबका लागत बा इतना सुकून से हमका दे दई है बनाई के? अरे पकौड़ी खाली देखावे के ताईं सबका छाने बैठी हैं, बाकी हमा मिर्चा, नून, लहसुन सब हम डाए हई, काटे पीटे हई, चौका बर्तन हम ही करी थी। कहिन कि लावा, जब कुल कई के बैठन, कहत हैं, "लावा हम जल्दी छान देई, तू छान न पउबा, चला खा तू बैठ के गरमे गरम।" और छनती न तो कैसे आप सब ही देखते कि हाँ मोटका देवी काम करती हैं। चला, ये नहीं का राज रहे। का हरिया खुसुर फुसुर करत है उनके सबसे, हैं? जौन कहा कोई हमसे कहा। अरे कुछ ना कहित हन, ये कहत रहन कि पकौड़ी बहुत नीक बने यहाँ, बहुत एकदम स्वादिष्ट पकौड़ी बा। अरे तो हम आज से थोड़ा, बचपने पर से हम बनवत चली आइत हैं, हमार माई सिखाई दे रहिनी। फुलौरी आए, कचौड़ी आए, गोझिया आए, कुल चीज तो हमें बनावे आवत है। आ कुल नीक नीक बनई थी, हमार बखान हुआ तो चारी ओर। अबे जे कहूँ नौता हकारी चली जाई तो कहे, "बहिनी एका तू कही, एका बनाई देती तो बहुत तोरे हाथ बहुत नीक लागत है।" ललके दखिनहा के लई लिया, कितना बढ़िया हम बनई थी, आए खात ही हमरे हाथ के बनावा। बड़की अम्मा पकौड़े दे दे तू, बहुत जोर भूख लागी बा मरे। अरे हाँ भैया हमार लल्लू, वो भी बार बैठ जा चलाए, वही बार प्लेट में रखा बा, वही बार से खाई लिया। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। नामू, नामू, नामू। अरे दादा रे दादा, बड़ा तीत लाग बा। ये बड़की अम्मा कितना मिर्चा उड़ाए दे हैं। का भवा रे कलुआ? के सांस गिरत बा तोहरे? अरे बड़की अम्मा, बहुत मिर्चा डाल दे, बहुत तीत लागत बा। अरे हम इनसे कहन रहा हा कि मिर्चा थोड़ी कमे डाया, इतना तीत न किहा, लेकिन देखा मिर्चा धई के भर देहिन कि जौने हम ना खाए पाई। एक तो हमरे मुँह में छाला पड़ा बाए, एक ता तू भरे हा मिर्चा। देख लिया भैया, सच्चाई खुद ब खुद उगिल दीन मटका। देख लिया, खाली तोरे सबका लागत रहा कि हम झूठ बोलित हन ना, लेकिन हम सही बोलत रहेन, अपने मुँहे से कबूल दीन। अब मिर्चो तो सही बात है, ज़्यादा हम जानबूझ के डाल दीहन, काहे जानत रहेन ना कि इनके मुँह छाला परा बाय, और खाए पइहैं ना, तो सगरो पकौड़ी हमहिन का मिले। अरे नाही झिनकू के मम्मी, अइसन बात नाई ना, ज्यादा नाई डाएन, होइ सकत कि कल्लुआ के मुँह में एकाध ठौरे चला गा होए, देख ना पाए होए, और बाकी तीत नाई करे हैं। और तोहें तीत लागे तो चीनी घोर लिहू, वही से बोर बोर खाई लिहू पकौड़िया, मीठ मीठ लागे। भगवती धरू है चकटाऊ, तोहका चार के कांधे चला जाओ। चीनी से घोर घोर के हम पकौड़ी खाई हैं? अरे आजी, धीरे धीरे, बरवा बहुत जोर पिरात बा हमार। तोहरे महतारे कौनो फिकरे नहीं ना कि हमार लड़के बच्चे कहाँ घूमत हैं, कहाँ टहरत हैं, नहाए धोए हैं कि नाय नहाए धोए हैं। और ऐसे तोहूँ है भौजी, जौन यहरी वहरी घूमत रहत हिउ। कहि ना पाउतू कि हाँ मम्मी, हमका नहुआई दिया, हमरे जुइया हेर दिया, का कइ दिया। उनका भतार काटो खुदे नाय चिंता बा अपने के धारे के कि लाओ नहुआई दी, धोआई दी, काजल लगाई दी, तेल लगाई दी, घाम होत है ऐसे जौन है बढ़िया, और जाड़क दिन बाटे, नहुआ धोआ के अपन बैठाई दिए, खेले कूदे के धारे, पढ़ाई लिखाई। लेकिन जो उनका गाला दाई करे से फुर्सत मिले तबै तो, कहूँ ललका के घरे, कहूँ मोटका के घरे, कहूँ चटकीला के घरे, यह तीन घर इनके जीवा है। जो तीनों जगह ही ना चली जाए बारी बारी से ना, तो जान लिया कि उनका खाना ना हजम होए। मम्मी से कहे रहे ना कि हमरे जुइया हेर दियो, कहिन अच्छा काल हेर देबे, अतना दिन होई गई, हेरिन नाई। अरे तो इहे तो कमियवा है बच्चा, जो हम बोल देई तो इहे कहिहैं कि बूढ़ा बोला थीन, बूढ़ा हमका देख ना ऐसा परत है, बूढ़ा के आँखी हम करकत हई, चारी ओर बुराई, चारी ओर बुराई। यही से हम कहित कि भगवान हम नवै बोली तबै ठीक बाय, लेकिन जब अखिया से देखा कौनो चीजिया ना, बिना बोले रहाइस नाई होत है। आजी, यहाँ खजुआत बा, बहुत जोर खजुआत बा, ये खजुआई दिया हमरे। देखित तो हैन बच्चा, काव करी, अखिया कमजोर होई गे बा उमरिया के साथे साथे, तो काव करी, हमका तनी कम देखात है। एक तो चश्मा का जनी कहाँ धई दे हैं, मिलत नाही ना, धूमिल धूमिल देखात है कुछ। बस ये इतना लागत बा कि बरवा बहुत गंदा बा तोहार। अपने माई से कह दू नहुआए देंगे, ठीक है बच्चा, और नहाए धोए लिए के चाही, सुन्नर मुन्नर बन जा करा। और अच्छा देखी तोहरे माई कंघिया कहाँ धरे हैं, ला वही झार देई। कंघी हेरत रहेन, मिला नाई, का जानी कहाँ मम्मी धई दे हईन। का बतावई मेहरारू का, का जनी कहाँ घुमंडा मारे गए हईन, कब से उनका अता पता नाही ना। हमरे सबके माई रहत रही, जाड़े के दिन में नहुआई देतीन, धोआई देतीन, तेल लगाई देतीन, और नन्हवार के धारा के बुकवा लगाई देतीन, काजर टीका कुल लगाई के, पाउडर क्रीम लगाई के घामे में बैठाई देतीन कि हाँ, ले खेला कूदा अपन। अब के गदहरे, अब के महतारिन बाप कहला के ना, तो गदहरन के सेवा का करिहैं, बस खाली पैदा कर देइहैं बस। जा बहिनी देख कंघिया मिले तो ले आओ, झार देई, कुछ देखात ना है ना हमका बच्चा है माँ।